बारिश के मौसम है, पानी बरस देह खराब हो जाए, दुनिया मार के धई ले। बात तो सही है। अरे तो ठीक चली हो तू। ठीक, ठीक, चला, चला, अब आ गया तो आगे बढ़ा, चला, चला। का रे, एका सब अकेले कैसे बांधा? काहे, दरुइया पिए गया था तो हमका लिया गया था का? आय? अरे तू सथवा ना जातू तो मतलब यार दोस्त के साथे रहते तो नहीं लिया चला जाई थी। हाँ तो नहीं बोला जाके दावा बन्हा ले। अरे दादा रे। अरे तो का फ्री में आई है, सब पैसा लागत है नाश्ता पानी करावे खातिर, ठीक है? हाँ ठीक है, करा दे फिर। अरे तो का हमका पैसा दे के रहू का तू? पैसा दे के रहू का? ले, करा दिया नाश्ता पानी। हमरे आवते तब तो बोझ बन जाए चाहिए। हम ठीक है, जाते कुछ घरे काम करे। तू जा, टेंशन जिन ले, तो हाँ, बोझ बांध के जा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। भाग, भाग, जूते भाग, बहुत दोगला बाटे। अरे बाबा! शुभम भैया, दारू तोका पिया दे है। अच्छा। हमार खेत पूरा गेहूं बांधल, ठीक? ठीक है यार। अगर तू कहबा तोका चाट, चाउमीन, बकरा सब खियाऊ, बाकी हमार खेत पूरा बांध जाए के चाही। टेंशन न ले यार, सब बांध देब। चला, ठीक, एक मिनट, पहले एका खत्म कर लेई। अच्छा। हट। चलो। चलो। रुको जरा, सबर करो। एक रोज पता खेते ना देखाता है, पता ना कहाँ गए भगवती गाड़ू हरे। कहीं देखी तो बताई। अरे मम्मी रे, बाप रे, नहीं, नहीं, अरे नहीं भाई, अरे दादा रे। का रे भगवती गाड़े, ये सोवे आए, बोझ बांधे आए। सबेरे से तोका कहे, बोझ बांध दे, एको बोझ बांधे ना, यहाँ सोवे आया, हाँ? चल बांध। हाँ, तेरी बहन, बियाह करबा का? हाँ? अपने आप को समझल कि हम राजा है।